बिट्टी, ला खनवा खाए ला, जाई हम पानी लेहे आई सबके ताई। का बनाए हउ खनवा, खनवा, खनवा रट लगाए हउ? जवन चीज हम कहे तवन नाई बना है, खाना बनाए के लाए हैं हम्मे ताई। ए बिट्टी, ला इतना खाए ला, अब जात है बनाइत है। देखा बाबूजी, देखा खनवा अच्छा बना बा। अरे दुलहिन, खाना तो देखत में बहुत ही अच्छा बनाए हऊ, और देखत है एकदम बरहव व्यंजन बनाए हऊ दुलहिन। एक दुई चीज उहव नाय बनाए हऊ, एकदम बरहव व्यंजन बनाए लायू है। खाना तो बहुत बढ़िया देखात बाए दुलहिन, महकियो बहुत बढ़िया आवत ब्या। हाँ मलकिन, बहुत नीक बा। काव बाय नीक, काव नीक बना बाटे, मार बापो पूतो बखान के धई दियत हया। ए बापो पूतो के राल चुअत बाटे ना, नीक बाय, नीक बाय, काव बा नीक? खाना बनाए हैं स्वर्ग भुगते हैं, कौनो चीज नाय ढंग से होती ऐसे मोटकी से। जो कहे मोटकी कौनो चीज सही से बनाई दिए, आज 4 साल से आई बे घरे में, लेकिन कौनो चीज नाय बा कि ढंग के बनाए के खियाए होए। हैं माई, इनका मोटका खाली देहिए बा, खाना पीना बनवे के ढंग नाय बा। देखत हो, जवन खाना बनाई दिही। इनसे हम मोटका से कहे रहे कि हम पिज्जा खाब, बर्गर खाब, लेकिन ये लाए हैं हमें ताई तरकारी बनाए बनाए, हम तरकारी खाबे। का रे मलकिनिया, इतना नीक खाना बना बा, और तोहने माई धिया का काव भय बाटे, जब देखा तब फीह में फीह निकारत रहत है। बरहो व्यंजन पतोह बनाई के लाई ब्या, एक चीज रूख सूख दई दिहे होत ना तो भले रहतू। का जानी का हमरे माई क होइ गया बाटे, जब देखा तब हमरे मलकिन के कमी निकारत रहत हिन, जब देखा तब हमेशा हमरे मलकिन से जलत रहत हिन, का जानी काहे। ऐसे सुबेरे क हमार मलकिन चाय दिही, चाय नाय पीन माई धिया दोनों जनी, कहिन तो एमे अदरकिये नाय परी बा, चीनिये ज्यादा होइ गया बा। अब आज कुल चीज बनाए के लइके आइन तो खाना के ताई फीह निकरत बा। रहे द सासू अम्मा, नाय बढ़िया बा तो ना खाब, जात ही फिर से बनाई देबे। अरे बिट्टी, नानी के बात रहे द, हम जात ही तहार पिज्जा बर्गर बनाए के लइके आइब। हमार पतोह ब्या, इतना माई धिया ओकरे जीव के लाग रहत हिन, लेकिन एक दाएं उ नाय मन पे लावत। दिन भर बेचारी दौड़त रहत नहीं माई धिया के पीछे। हमरे माई का ना, हमरे माई का, हमरे मलकिन के काम कहियो न देखाए। बाबूजी, जब देखा तब तू भौजी के पक्ष लेत है, ऐसे पक्ष लेबे ना तो मोटका और खराब होइ जइहैं। पतोही के पक्ष न लेई, तहार पक्ष लेई? तुहूँ बिहान बियाह गवन कइ देब, जाबू केहू के घरे। जाबू, अगर ऐसे नंद और सास मिल गई तोहरे सबकी के न्याय ना, बुलुक्का छानत चली अइबू। अरे जवन सहूर सीख लेत हऊ ना, वो सहूर खाली यहीं भौजाई के साथे लागे। ऐसन बाप नाय देखे रहे कि भौजाई के पक्ष ले, बिटिया के ओर से कभौ नाय बोलत हैं। सावित्री, एक बात बताई, इतना ना बिटिया के मूड़े पे चढ़ावा कि जवन बिटिया कहे तू उहै करा। बतावा, पतोहिया का चीज खराब बनाए रही? ए बेचारी देखत है, खीरियो बनाए रही, हेलुओ बनाए रही, तीन तीन मेर के सब्जी बनाए रही, दुई मेर के दाल बनाए रही, पूड़ी बनाए रही, हैं, चावल बनाए रही, रोटी बनाए रही, काव कमी किहे रही बतावा? जवन बिटिया कहि दे उहै तुहूँ सुनात हो। काव कहत है या? आपन मुँह बंद रखे रहा करा पतोहिया के अगवा। का बनाए रही हैं? हलुआ पूड़ी बनाए रही त अमृत बनाई दिही वे। आए हैं, जब देखा तब पतोही के ओरी से बोली हैं। ए, हट के चला जाई भैया, नहीं तो अब्बे होइ जाए लड़ाई। ए मोटकी, मोटकी, चाय लइके आओ। ला सासू अम्मा, लाई देहे। का रे मोटकी, इहे चाय बनाए है रे? तोरे चाय बनावे ढंग नाई होत बा? इहे चाय बनाए हो मोटका तू, चाय बनाए के लाए हो? का भवा सासू अम्मा, अबहिन तो बाबूजी पियन कहेन अच्छी बाटे। वही तोहरे बाबूजी का अच्छी रहे, हम्मे नाई अच्छी अच्छी बा तहार बनाई चाय। तू अमृत बनाए द मोटका ना, तबो हमरे लखे जहर रहे जहर। का जानी का हमरे माई के भय बा कि दिन भे हमरे मलकिन के देखे जराथिन। तो जैसे तुम्हें अच्छी लागत होए सासू अम्मा वैसे बताए दा, आज हम वैसे बनाए के लइके आइब। तै का बनइबे रे मोटकी? तोर बनावा कौनो चीज हम्मे अच्छा लागे? केतनो नीक नीक बनावत रहित है सोच सोच, तब वो बूढ़ा का खराब है रहत है। ऐसन का हम बनाई कि बूढ़ा का नीक लागे? ए आरती, आरती हो। हाँ माई, आवत है। अरे राम, अरे राम, गिर गए हमार जैसे करिहइये टूट गए। अरे राम। का होइ गे माई, कैसे गिर गयो? कैसे सावित्री, का भा है? अरे जी, अरे जात रहे हैं चाय लइके आरती के लगा, तब तक ही सरक के गिर गए। बाबू, डॉक्टर बुलावा, डॉक्टर। ई कैसे होइ गए अम्मा? अरे सासू अम्मा, कैसे गिर गयो? आवा, आवा, चला उठाई के लेके चली बिस्तरा पे। मोटकऊ कलमुहऊ, हम्मे तो हाथ लगायू ना, कुल तोहरे करामात या मोटकऊ, तबे हम गिरे है। ए, गिराए तो हो घरे भरे में पानी, का जानी का दिन भे करत रहा तो पूरा घरे में पानी न पानी न भय बा। गिरब ना का हम बच जाबे? ई जान के गिरावे चाहत रहे, जान के। चाहे जवन कहा सासू अम्मा, लेकिन आवा, आवा चला तोहका लइके चली पहिले बिस्तरा पे, डॉक्टर बुलाए दा हो। कहि देहे मोटका तू हाथ ना लगाओ। ए आरती, उठाओ बिटिया तो। हाँ, आवत है माई, ये मोटका हाथ ना लगइहैं हमरे माई के। इहे तहारी आदत बा सावित्री, इहे। केतना ओका गुस्साई के बोलत हिउ, लेकिन पतोह एक्को दाईं गुस्साती ना बा। इहे तहार चाल बा ना, अबहीं त गिरी ना हऊ। अब की कहियो गिरबू ना, त हथवो गोड़वो जाई। निमहुर काटो तो सोचत है हम मर जाई, हम मर जाई तो राज पसार के रहा। उठावा हो, उठावा सासू अम्मा का। ए आरतिया, आ उठाओ। अब बतावा सासू अम्मा, कहाँ कहाँ पिरात बा, लाई तेल लगाई देई। कहूँ ना हमरे पिरात बा, हम ठीक हई। चला मलकिन रहई दा, जब ठीक हईन माई त का करे पीछे परी हऊ। हाँ दुलहिन, भाग चला। का करब बहिनी लोग, केतनो करब लेकिन खराबे रहब। जब छुए ना देती हैं त अपन हम चलिए जात हई। माई ई बताओ, तै फुरै गिरी रहे कि नाटक रहा? अरे बिटिया, हम फुरै गिर जाबे? नाटक या नाटक, अबहीं देखा करा हम काव काव करी थे मोटका के खिलाफ। हम्मे लागत रहा माई कि मोटका के खिलाफ चाल चलत हऊ। ए सासू अम्मा, सासू अम्मा। काव है रे मोटकी कलमुही, काव है चिल्लात है? ए सासू अम्मा, ला चहिया पी ला। हे माई हे, आजे मौका बा इनका मोटका के कूट के घरे से निकारे का। आज न भइये हैं घरे न बबुए। हाँ, सही कहा हऊ बिटिया, सही। इनका मोटका के केतना जल्दी हम निकारी, त अपने बेटवा के दूसर बियाह करी। अरे, जब से आए बा, तब से भइया के ऊपर जादू कई देहे बा, जादू। हैं? काव कहत हो? दे दे अपन चाय। अरे, छोड़ दे हम्मे, छोड़ दे सासू अम्मा, काहे मारत हऊ? हम कवन गलती करे हई? ए बिट्टी, काहे मुकवे मुकवे मारत हऊ? अरे सासू अम्मा, छोड़ दे, छोड़ दे बिट्टी, काहे मारत हऊ? आखिर हम कवन गलती करे हई सासू अम्मा? जब से आए हई, तब से हमसे कहियो खुशी से बोले नाय हऊ, लेकिन हम तबो नाय बुरा मानित। मोटका भैंसियऊ गदहियऊ, तहार इहे गलती बा। तू जब से आए हऊ ना, हमरे तका पसंद नाय हऊ। जानू, हमार भाई केतना निक है, अब आए के गदहिया से हमरे भाई के जिंदगी बेकार कई दहू। आज ई बतावा, घर छोड़ के जाबू कि ये घरे में बहिन और रहबू? अगर ये घरे में और रहे के कोशिश किहू, तो मार मार ना तहार जान लइ लेब, लसियो ना पता चले मोटका। मोटका भैंसियऊ, कि तो आज ई घर छोड़ के चली जाऊ। अबहिन दोनों जने नाय हैं, अब यही लागे ई घर छोड़ के निकरा। अरे हम चली जाब, चली जाब सासू अम्मा, हम्मे छोड़ दे, छोड़ दे सासू अम्मा, हम चली जाब। अब यह घरे में कबहु न आइब, अब कबहु न आइब बिट्टी यह घरे में हम। अगर मोटका यह घरे में से न गऊ, जान लिहू तहार कवन हाल होए, अब तो जानी गई होबू। मलकिन, ए मलकिन। अरे अम्मा, भैया आवत हैं, भैया, छोड़ दे। अरे छोड़ दे सासू अम्मा, छोड़ दे, हम जात हई घर छोड़ के। अगर मोटका बेटवा से कुछ कहू, फिर जान लिहू तहार कवन हाल होए। कुछ न कहब सासू अम्मा, कुछ न कहब हम। बस माई, बहुत होई गए। हम कुल देखत हई जानू, कुल आँखी से अपने देख लेहे और कुल सुन लेहे। चला, चला मलकिन, अब यह घरे में एक पल ना रहे, अब रहे माई धिया यह घरे में। हाँ जी, हाँ जी, अब हम और यह घरे में ना रह पाइब, अब हम ना रह पाइब। चला, अब तोका हम एक पल ना रहइ देई ये घरे में। अरे बेटवा, हमहू चलब तोहरे सबके साथे, रहा यहीं माई धिया। अरे बेटउआ, कहाँ तैं जात है? जाए दे ओका मोटकी का कलमुही का। बस माई, अब बहुत होइगे। अब अगर हमरे मेहरारू के एक शब्द बोल दिहू, त अब जान लिहू कि हमसे बुरा केहू न होई। बहुत तहार माई धिया के नाटक हम 4 साल से देखत चला आवत हई। चला बेटवा, हम साथे चलब, हम बेटवा पतोही के न छोड़ब। ई तो गजब होइगे बिटिया, तहार भइयो चला गए, तहार बापो। हाँ माई, हाँ माई, नाहीं जानत रहे भइया आवत हैं, अब्बे देख लेइहैं। ई तो बहुत गलत केहे बिटिया, बहुत गलत केहे पतोहिया के ऊपर हथवा उठाई के। अरे माई, अरे माई, कुल ई हमरेन कारण भा है, हम ना कहे होइत त का करे तू हाथ उठाउतू। अब तो होइगे माई, अब तो जौन गलती करे के रहा कै उठा। अरे बिटिया, अरे बिटिया, जवन सोचे कुल उल्टा होइ गया। यही ताई माई कहत हन कि सोच विचार के करे के चाही जवन करे, लेकिन हम नाई सोचे विचारे है माई, हमहिन तोहका चढ़ाए है। ई कुल हमरे कारण भा है माई।